आज हमरे इतना तेज बुखार बा, हमार इतना मूड़ पिरात बा। हे भगवान, का होई? अरे राम, पता नहीं का होई, का होई। ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन हो। हाँ मम्मी। अरे, कहाँ बाटू हो? हमार इतना देह पिरात बा, मूड़ पिरात बा। देखी मम्मी। अरे, तोहरे बड़ा तेज बुखार बाटे। अरे रुका, ए, हम जनावा बा। उठाई? हमार बहुत तेजी हमरे बुखार बा। बुखार बा? हाँ। हमार तबीयत ठीक ना बा। हाँ। हम सोचत हई कि जौन आपन धरे ओरे हई। का धरे हो मम्मी? मुड़वा पिरात बा, का बताई। हाँ। अरे, उहे जौन गहना गुरिया आपन धरे हई, हाँ। रुपया पैसा। हाँ। और सोचत हई, दे वो देई सबका, नहीं तो बाद में तोहरे सबे आपन भैया लड़ाई झगड़ा हुआ करत जाबा। नहीं मम्मी, ई तो सही सोचू, लेकिन देखा हमार ये गोड़वा, ये हमार गोड़वा बहुत पिरात बा। लावा दबाई देई। बहुत पिरात बा। तेल ले आई? नाही, तेल मत लियावा, हम का कहे कि वह हम बाँट के दोनों जने के दई देई। मम्मी, हमरे चार पाँच ठो लड़का हैं। जानो, हमें तनी ढेर दो। हमार बिटिया बियाह लायक होत बाटे। तो तनकी छोटका को बोलाए, कहि देई। नहीं, अबे छोटकी उटकी जिन बोलावे, का दई दो, हम दई दो ढेर कुल। हम तो खूब सेवा करब मम्मी, खूब सेवा करब। करबू ना? हाँ, बहुत करब। बाद में धोखा त ना देबू? धोखा हमें तो, हमरे लिखा बा का हम धोखा देवे वाली है। हाँ। ये तनकी है, ये दबाई के तनकी, ये हमार अंगुरिया खींचा बहुत। अरे माई हो, ये अंगुरिया खींचा, मैं बहुत पिरात बा। हाँ, हाँ, बस करा। मम्मी। हाँ, चला बस करा। चला ठीक बाटे। लाओ दबा दियो तनकी। हाँ, हाँ, चला, नहीं रहे दा, जाए दा, जाए दा। चला। दूर रह कुकुर। अरे मम्मी रुका, कुकुर आइगे, मार के आवत है। हाँ, मार दा। हाँ। दूर रह। ए छोटकऊ। का मम्मी? अरे यहाँ आवा तनी, सुन ला का करत हऊ। जात रहे बर्तन धोए मम्मी। कहत रहे ना कि हमार तबीयत ठीक नाय बा। का भय? हाँ। अरे तोरे बुखार बा मम्मी। हमरे बुखार बा, हमार तबीयत ठीक नाय बा। हम का कहत रहे हैं कि सोचत हई जवन आपन कुल धरे हई पैसा कौड़ी रुपया गहना, सोचत हई। हाँ मम्मी, हाँ, सुनत हई, तू बतावत रहा। कि दई देई तोहरे लोगन के। अच्छा मम्मी। तोहरे लोगन के दई देई बाँट के। पहले बतिया सुन, दीदी जिन बताऊ, दीदी जिन बताऊ भाई, हमें बताए खाली ने। हाँ, तो का भाई दीदी के न बताई? दीदी जिन बताऊ, समझू? अच्छा, चला ठीक बा, जब देखब देब तब देब, जब निकारब, अब चलब निकारब उकारब। हे मम्मी, कहिया आई, कहिया देबू, बतावा, कहिया देबू? अरे, तो घर ही में हो, कतो जात हऊ? तोहार वह कपड़ा ब्लाउज सियत रहे, देखा, कच्चा सुइया हलि गए। अच्छा, हाँ, चला ठीक है, सिए हो, चला ठीक बाटे, चला ठीक बा, तो हम बताई, हैं? जल्दिए से दुहू लेकिन। चला देबै। भगवान, ई अन्य के मन में का चलत बा, कुछ समझ में ना आवत बा। छोटकी कहत बा कि दीदी के जिन बताऊ, और बड़कऊ कहत हइन कि छोटकऊ के जिन बताऊ। मेरे कुछ समझ में ना आवत बा। हाँ, चला जवन होई देख जाई का, पता न का हो, उन्हन उनके मन में चलत बाटे। हाथ पिरात बा, पता नहीं काहे। हे मम्मी, हे मम्मी, आय। लाओ तार हथवा मीज देई। पिरात है। अरे काहे मम्मी, दिन भर काम करत हूँ। हे मम्मी, हम पनीर के सब्जी बनावे जात रहे, तेलवा गरम रहा करइया, हमके लाओ गरम गरम। अरे मम्मी, तोहका खराब तेल लगावत बा, इतना नहीं मम्मी, ना लगावत। रहा दे तू। मम्मी, तोहका नवरत्ना लगावत एकदम तोहर कुल भाग हो जाई बुखार। नहीं मम्मी, वो ठंडा पाई बेराम हो जाबो। अरे मम्मी, तबई निकले बाटे बेराम होए बिदा। नहीं मम्मी, तो हम गरम गरम तेल रिफाइन उफाइन तेल बनवत लगावत हो। अरे भैया, रहा दे जा भैया, तोरे सबई अब हमार नहीं, मुड़वा रहा दे हमार। आराम हो जाई। मम्मी, गोड़वा, गोड़वा। मुड़वा हमार भले बा। लाओ, गोड़वा में। अरे तू जा, तू अपन काम कर तू। अरे नहीं, चला, तू मैं आयो सिखा। ला मम्मी, गोड़वा में दे। हाँ। तेलवा लगा ली तनी। अरे राम हो। पप्पा, ई बड़की ने हमार मुड़वा बहुत बड़ा बा। देखिस कैसे एका पता कि और मम्मी, का खाबू अबू? ए मम्मी, तोरे बिना मेवा की मिर्ची मंगाई दे, तोहका बहुत पसंद बने। नहीं मम्मी, उ उथुआ के रहत है, उड़द की दाल के रहत है, ठंडा मनाए जिन खाओ। नहीं, हम मम्मी, पकौड़ी छान दे, रुका, हम पकौड़ी छान के लावत है। खोआ, खोआ मंगाई दे, हम खोआ खाओ, कहाई दो के बड़ी रात तुहा सोच का खियाई मान नहीं जल्दी से। ओकरे बाद नाही त जाए दा हम, जौन है कि अब मम्मी, देखा ना विश्वास। विश्वास कर तू, देखा नइये महीने तेल ऑर्डर करे ऑनलाइन, देखा नइये तेलवा ऑर्डर करते ही तोहका एक्सपायरी डेट ओट लगा के सोचे हम टपक नहीं मम्मी, नहीं, सरसों पेराए है। नाही टपक जाए, ऐसे हम दे देब का सबके टपक जाए? बढ़िया है, नहीं। हाँ, इतने जल्दी ना कुल दे देब उठाए के, अब देब, देब त हइये हो तो तोहरा ही लोगन के बाँट के कब पाई, कब खाए ले जाई। तोहरे ऐसे मन में गूंजत होई। ओकरे दाँत ना कब हवा, एक सास के गोड़ दबाई, हम तो रोज बिना दबाई हम ना तो करिए। अच्छा मम्मी, हम पहले काहे हम ना करत रहे? काहे ना, तू तो पहले से करत रहे। हाँ? काहे हो छोटका? ऐसे कैसे कहा तू? कबहू तो ना आया इन हमरे गोड़ दबावे। तू सब हमरे अगवा झगड़ा तो करत खाए को लड़िया थू। अरे और ये तोर माई आई करत हिन कमवा। हमार माई का, हमार माई बहुत दूरे गई, हमरे माई के यहाँ जिन जाऊ, बताई ऐसे जिन लड़ा करा। ए मम्मी, अच्छा तू बताओ, खाबू का? का खाए, माँ कुछ खाए के मन ना करत, हमार तबीयत मम्मी, एक गिलास दूध गरम गरम लेके आवत है ना। ये बूढ़ा के ना जितना ही पूछे थे, हाँ, उतना ही गरम लगवावत है। बूढ़ा मम्मी का खाबू बताओ तू ना? तोहरे बिना हऊ मंगाई देई का, जो है ना चटपटा मूंग के दलिया वाला खाथू? नहीं। नहीं, हम कुल नहीं खावे। अरे खियावे को जा, कुछ बढ़िया बनावा खियावा, और चटपटा मंगावे, जो बाजारी सामान हम ना खाई कोई। ई ललचइया बनवाई जरूर, बाजारे वाला ना मुजरत बा खात बा। ए मम्मी ला, ला खूब बढ़िया दूध गरमाए के लिया है, चीनी डाल के पी जा। हे मम्मी, वो कन्या बासी फ्रिजिया में अरे। हला कॉफी बनाए के शरबत, शरबत। रुक, अबे दूध पी ले तब। नींबू उम्बू के शरबत खूब बढ़िया का अजवाइन उजवाइन डाल नहीं मम्मी, ठंडा बनाए, दूध पिए, दूध से सेहत बढ़िया रहे। मम्मी, फ्रिज में चार दिन सड़ाए हैं। है ले जा। आया हो लेके। हमारा पिया। देखा तो एकदम से सुटुकी है, सोच चली जा, तू तनी रहा। मम्मी, हाँ, रात में देख तू ना, आज ये बगल में के चला, ठीक है। आज ये बगल देख तू ना। ए, बड़का। का मम्मी? ई तो जैसे झिनझिनाए ना आवत बा। तो वही देखा तूने, हम का करी, हम जाते काम करे। अरे जा तू काम करा, वो ना अपन काम करते, तू जा अपन काम करा, अपन ले जा कॉफी वॉफी, बुढ़ाई बेरी कॉफी पियावे ले ए मम्मी, मम्मी, तोका सदियन जाए के बाटे ने, हला है चूड़िया हमार ले ले, तोरे ललकी सड़िया, तोरे सड़िया जमी मम्मी, लाल लाल देवा कितना नीक गोल्डन लाल एक टाइम बा मम्मी। हाँ, बा तब। देखा, का ई हरियरका वाला दे देई तोका हम? नहीं, हरियरका जिंदा। मेहंदिया हरियर, इहे मेहंदी। मम्मी, एक डिब्बा चूड़ी ले आए के, चल हट। हे देखो मम्मी, जरा थई हमसे, जरा थई। कितना बढ़िया देखी ना लाई दे। हे दीदी, तो हमारा चूड़िया बाटे, जो ना मंगिनिया के देख ला, फोड़ी नहीं गिरा गिरा। हे देखा मम्मी, ई देखा उ ललकी साड़ी पहन लू, ई देखा हरियर की पहन लू। चला ठीक। और देखा का? हाई अम्मन के चूड़ी है। चला ठीक है, धाई दा। कंगनो है। हाँ, धाई दा, हम ले, जब जाबे तो ले लेबे, हाँ? मम्मी, ए मम्मी, हमार देखा बहिने किए मंगौते ही, इन तो अच्छा, हाँ, धरत जा तोरे सब। जब हम जाब तो ले लेबे, काहे मत परत जा, चला। ए मम्मी, जौन नीलकी तोहार सड़िया देखा, ओ मिली देखा। हाँ, मिली तो। मिली तो ना? हाँ, मिली। एका एका सेट लगाए लेबू, देखा बहुत सुंदर लागे। देखा। हाँ। काहे ना अपने पे लगाए ले, तू मिला तो लैला। हम घरे में रही, मम्मी के शादी में जाए बा। देखा मम्मी, ऐसे ऐसे लगाए लेबू, बहुत बढ़िया लागे। देखा ना? हाँ। ई चूड़िया बड़ा सुंदर बाटे। अच्छा, चोटिनिया धर। तार बाटे का चोटिनिया करत हऊ? डिब्बो हमरा हिस्सा बा। को मम्मी, हमरा ओ मम्मी, तोहे हम देत हई, ई अपना ही भर लेत बा, तोहे का दे? पहले देखा ओकर नेत धर्म कैसन बा, देख ला। मम्मी हो, तू ही तो, मतलब कि कहा था कि जौन हमें लेवा के ले लेबे, हम तो इसे पहिन ले, हमके लाओ देखी मम्मी। मम्मी, अच्छा बतावा, पहिन वहिन लेके देखब, क्वालिटी वॉलिटी अच्छी बा, तब ही ना तू ले जाबू, ले जाबू, चार महीने फट फोड़ दे दू अब हाँ। अच्छा, चला, ठीक बा। तो धरा, चूड़िया उड़िया। हाँ, मम्मी, हाँ। तो अपन ले जाओ, जब जाओ तो हम तोहार पैकिंग कर दे बढ़िया से ना। हाँ, धरा। हे, देखा मम्मी, हम सही कहत हन, हे, देखा, फुटल हाँ, चला, चूड़ी उड़िया का के फुटे रहा था, हाँ, बढ़िया है। गोबरी निकल, कुछ फुटी अब, हाँ, मम्मी हो। हाँ, धरा, धरा। अपने सटबैन करी, मम्मी का ना, कुछ निक ना लागत बा। ला मम्मी दबाई। नहीं दबावे के रहा था। अब चला ठीक बा, रखा है तो, रहा था। ए मम्मी, लावा है गद्दा बिछा दी, सोवा। गुलगुल। ए मम्मी, हमार, ई मम्मी हमरे मखमलवा वाला बाटे, मखमलवा वाला हमार बाटे, समझू? हाँ। बड़ी। ऐसे रख दे रची है, मैं खाली उठूंगा रची है। रुक। हाँ, बस करा। सुत। सुत जा आराम से। हाँ। सुता। हमें तनी एक तकिया दे दे। या मोड़ दे मम्मी, तकिया ना लगाओ, नुकसान करत है। सुता, सही से मोड़ दे। अच्छा। कुछ ओढ़ाए दी? हे मम्मी, हे, उठा। हे, तोरी बिना देखा काव लाए है। ई काव है? मावा के लड्डू बनाए है, काजू, बादाम, पिस्ता, काव का जौन जौन कुल रहा। अरे मम्मी, उ सड़ा गला बा, देसी घी के उ दाल बनाए के लेके आए है, ओही पूरा रोटी पूरा घी लगाए है देसी। एका खाबो, ई सही रहे। मम्मी, तनका घिया महकतइन बा, काव घी सड़ा गला लेके आवे, देखा तो काव करिए करिए ना आए बा मम्मी, एका तिल डाले है, तिल। ओसे तनी डेंजरस होथे न मम्मी। अरे सबे भैया काव, हम खाबो बने, अबे हमरे भूख ना आए बा, हमरे भूख ना बा, तोहरे सबे लिया लिया देत रहबा, देत रहबा, कितना खाई? हाँ। केन पता कहाँ से पहुँची आई तब से। नजर आई है। बैठा मम्मी, अच्छा, बैठा। बैठ जा। बैठा। बैठ जा मम्मी। मम्मी, देखा तो मम्मी, देख ला, सास के सास आई गई, बाहरे आली बगले के चढ़दा चढ़ बैठी है। चला, आए हऊ। हाँ, हम बड़की है, तू नीचे बैठा। अरे बड़की हो, सबकर बड़की ना हऊ, हमार बड़की हऊ ने। काव खाई इतना इन्ने लियाए के धई ए मम्मी, तू सब बतियावा, हम जाती, हमें वही बर्तन उर्तन चले तो हाँ, जा, तू जा। नीचे छान देई। हाँ, तू जा। मम्मी, हम लेकिन अगर महुआ का लड्डू खाई लियो, भाई, मैं यहाँ से तोरे ना बनाई बहू। कुकुर लाओ, कुकुर खिया जाई। अच्छा, हाँ, जाए, अब हम खाई लेब, जो खाई जाए मम्मी तब? हाँ, चलो, अच्छा, तू सब बतिया लो, हम तनकी काम कर, अब मम्मी फिर आई तो है ना? हाँ, जा। फिर बुलाओ, ठीक बा। हाँ, ठीक बाटे। दूर रह, दूर, दूर, दूर रह। हमरे घर मावा के लड्डू देखते मार बड़ा लड्डू वड्डू धरा बा, बड़ा खाना वाना धरा, बड़ा तोहार सेवा वा होत बा, का बात है? अरे सेवा न होई, इतना गहना गुरिया रुपया पैसा धरे हई। अब मामी लोगन वही बदे केहू गोड़ मीजत बा, केहू हाथ मीजत बा। तो हे मम्मी हे पहिरू, हे मम्मी हे खाए ला, मामी लोगन सेवा करत है। अच्छा। वही के लालच में। वही के लालच में सेवा करत है। देबै है तो हमरा तो देबै करब। दई देबै, ई बात ना हउए। और सेवा करत है। कुल जिन देनावा। हैं? हाँ, अब कुल जिन देनावा, धरे रहा बुढ़ैया बादे। अब से दे के हथकड़वा जिन कटावा, हमहू हमरे ऊपर लेबा, हमहू धरे ही, अब ना दे देबै। एना लोग पता न करे ना करे। नहीं, दाई नाई करी है, काहे ना करी पता न करे कि ना करे, हम नहीं करी है। हथकड़वा कटाई। नहीं करी है, करी है, देबै। वो नहीं लोगन के देबै, दई देबै। ज्यादा हम तो बहिना देबै। हाँ, तू तो दे ना, दे देबू, लेकिन देखू, ऐसन गन्हाबू ने, कि पूछबो न करी। जौन अब बस कुल दे के हट जात हऊ। पूछे न क्यों? नहीं, गन्हाबू। चला, गन्हाऊ ना, अब देखा है, अब खाली अब सुनत रहा। खाली तोहे धई के हाँ, तब माया देखावत बा। ई बैठी रहा, बस सुनत रहो। अब सुनत रहो। ए मम्मी, पनीरिया तोरे नमकवा कम डाली ढेर। ए बड़काओ। हाँ मम्मी। तनी एक गिलास पानी लियावा हमें तो। ठंडा लेबू मम्मी, गरम? ए मम्मी, पनिया बुआ लियावा, हमें गरम पानी लियावा, गरम कई के लियावा। अच्छा मम्मी, अच्छा, एकदम हाजिर हो, रुक जा। अब देखू, गई नहीं, अब ई एक दार कहा, अब तुरंत हाजिर। अब बड़का से मांगे है, अब देखा करा। बड़का ना दे, बड़का देथिन, छोटका ना देथिन। नहीं देंगे, ई है तोहार भरम बा। दूनो लेके दौड़त ही। मम्मी ला। ए मम्मी ला लोटावा गरम आए के पहिनवे चोखा मोबाइल उबाइल के बढ़िया के न कुल कीटाणु ताणु मर गया, नलका चलाई। मम्मी, हम थर्मस में रखे रहे हैं, अभी अरे मम्मी, भुलाए गए, तू लागत है, रुका। देखू, देखू, एक दाई मांगा तो हाजिर रहत है। हमार मम्मी बहुत बढ़िया है, बहुत अच्छी है। ए दीदी, तनी आराम से लियावा, इन्हें थोड़ा माछी ओछी ना बैठे, आराम से लियावा। देखा, अब तो हरी नहीं आए हैं। पतो है, अब यही गन्हा, यही गन्हा तो नहीं है, लेकिन क्यों पूछी ने? अब ऐसा ऐसा कबो हो ना सके। मम्मी, तू आया बिगाड़ चली आई, पतो का चढ़ा है। चुप रहो, रख नहीं है। नहीं सुना हमार बात। बिगाड़ा हमारे घर। ए, हे बड़का। इधर हुआ रास्ता में चली जाओ। हे बड़का, सुना हमार बात, सुना। वो हमें बिगाड़े ना आए हैं। हम सुना, 6 महीना के लड़का ना है, हमका बिगड़ी है। हाँ मम्मी। सुना, हमरे जवन बाय, हम तोहरे सबई दई देत हई। और के के देबू, बाहरी देबू? और सुना, जैसे हमार सेवा लोगन करत हऊ, वैसे ही सेवा करत जाओ। एकदम। ताकि ये ना हो कि देखे तब इनके आँख पट्टा खुले। आ एक दाई बोलाई तो दौड़त आवत जाओ। जी मम्मी जी। हाँ। मम्मी ऐसा नहीं, नहीं तो अइबे करे, बेटवा घुमाई देख तो का। एन बहुत बिगाड़त हिन, चारी ओर सबके घरे घुसुर घुसुर मम्मी ए मम्मी, करत हिन। महुआ के लड्डुआ खाऊ है का एक ठे? हाँ, एक ठे खाए है, अब खा गया तू मम्मी। नहीं, अब नहीं खाबे। देखो तो हाथ छुबो ना करी, हमार खाए। खराब हो जाई, हम इतना नहीं खाबे। हाँ। एके खाब नहीं। अरे मम्मी कैसे खाए, ई तो पाथर है, देखत हऊ। और अपने मम्मी दांत मजबूत करे हई। उनका हम पत्थरे के लगवाए हैं दांत, पत्थरे के। हाँ, चला, ठीक बा, चला। दांत कांति वाला। तोहर बकरी दांत कांति। चला, हथकड़ा कटावत हऊ ना, ठीक बा। हाँ। हम तो जात है, लेकिन ये बात टोंगे गठियाए लू। ई बात टोंगे गठिया लू, देखू। अच्छा, हाँ, चला, हम टोंगे गठिया लेब, हम गन्हाउब, हम गन्हाउब, तू जिन आऊ। हाँ, हम तो ना हमार पतोह ऐसन नाय है, ठीक है? हमार दूनो पतोह ठीक है। हाँ, देखा, ए बड़का। हम तो जात है। हाँ, जा तू। टोंगे गठियाए रहो। हाँ, अम्मी। उठाए ले जा, हम खाए भाई। अब खा, हाँ, अम्मी, उठाए ले जा, अब नहीं खाए। रोटी खाओ है। हाँ, एक रोटी खाए, खाओ, लड्डू दे रही छोटका खाए है। हाँ। अब ना खाए के मन करत बा। हाँ। तनी कुछ बढ़िया बढ़िया बनावा। पकौड़ी छान दी मम्मी? हाँ, जा कुछ बनावा। चलो ठीक बात है। हाँ। ए राम हो, एक महीने से ज्यादा होइ गया, हमार पतोह कुल इतना सेवा करत हैं, इतना जहाँ एक दाई बोलाई तो कुछ दौड़ी आवत है। आ तौने को का कह के गई ना रे, हथकड़ा कटाऊ। अब कुछ ना भैया, अब हमने इतना करत है ना, चलत है उन्ने बोलाए के अब कुछ दई देबे। आ का करब, अब कुछ होइ जाए तो के ले। चलत है अब उन्नेन के आज हम हिम्मत करब, उठ के ले जाती उन्नेन के आज दई देबे बोलाए के, जवन उन्नेन के बाटे। अरे राम हो, उन्ने बोलाए के दई दे। उन्ने हुन आपन पहिरे ओढ़े के समय बा, अब न पहिरिए ओढ़िए त कहिया पहिरिए ओढ़िए। ओन्ने इनके करे धरे के बा, ओन्ने इनके देवे लेवे के बा। हमार कवन बा, आज हम कुलिन के बाँट के दे देब आपन। कुलिन आपन ले लीहैं, आपन जवन मन कही तवन करिहैं। अरे बाप रे बाप। ए बड़काओ। हाँ मम्मी। यहाँ आवा। जी ए मम्मी। छोटकाओ। का मम्मी? रुका, आवत है मम्मी। ये से दौड़त बा, भारा गिरत बा, देखत मम्मी, हम्मे कहला कि हम्मे कौनो काम बुलावत हऊ। का काम से बुलावत है? ये मम्मी, का खटका है? डिब्बा बजे से। का मम्मी जैसे उहा धरे है, खटका है, तोहरे सबे देवे बिदा रखे, कहिया से कहत रहे, दई दे, दई दे। मम्मी हो। चल हट रे, हट। मम्मी ला बाटा, बाटा। अच्छा, तनकी वहरे बैठा, हमरे ऊपर, हमरे मुड़वा जिन बैठा, वहरे रची बैठा। मम्मी के पैरो लेवइया हो का? हाँ? मम्मी के पैरो लेवइया हो? पैरो ऐसे थमाऊ दे, छमक छमक, अबे वो ना। हमार दू जल लवा वाला बा। चुप रहा, चलो ना, मैं कुछ छुआ जिन जा। मम्मी। हाँ, धरा, धरा। ए मम्मी, हम्मे देबू ने? अरे, दोनों जने के देब का, तोहई खाली देब का? मम्मी, ये कड़वा बड़ा गजब। अरे भैया, तू तो हऊ लोहखर। देख ला मम्मी। हाँ। इतना सेवा करे हम, लोहखर बनावत हऊ मम्मी आज। चुप रहा, बोल। देखावत हई तेवर अब गहना देख के। देखा, हे बड़काऊ, बड़काऊ। हाँ मम्मी। हई देखा ना, ई काने में के रहा बनवाए रहे, जानू। हाँ। अपने उ काहे बदे? हाँ। ए में ठे हेया चैन बाटे। हाँ। जानू? हाँ, मम्मी। देखा, दुई ठी काने में के बा, एक ठी चैन बा हमार। ई डिब्बा में सुधा, एके ऐसे तू रख ले, जानू? अच्छा, मम्मी। हाँ, एके तू रख ले वैसे ही। आओ। जा तू खेलिए। और देखा, अरे राम हो। का है, मम्मी? हथवा पिरात बा। अहे देखा, कंगन बा, जानू? हाँ। अब ए छोटका, हला, ए छोटका। का मम्मी? ए मम्मी, तनी मैं का खान गहना हाँ, रुका, देत है, दोनों जने के बांट के देबे हम। ई तू ले ला। आओ, हला। डिब्बो दे दे तू हमें। रुका, रुका भाई। मम्मी, तू बड़ा दुई अक्खा करत हो, इन्ने पूरा भरी के दूंगा। हाँ, हाँ, हई रखा। काम हम करे। काम हम करे, सब काम करत है, झगड़ा करे बिना मत तैयार रहा करा। ई तू ले ले, डिब्बो। ओन्हे उतना बड़ा हम देत हो? अरे तो गहनवा उतना ही बा। अच्छा। डिब्बवा का करबू, खाबू डिब्बवा? नहीं। हाँ, तो चुप रहा करा, बोला जिन करा जब देत है तो। अब हम बांट बांट के सबकर सोचत है, दे दे तो मम्मी, हम खोल दे। तीन ठे तो सोनवा का अंगूठिए गढ़ाई धइले है तू तो। अब देत है तो। मम्मी, हरवा बड़ा बढ़िया बढ़िया धरे हो। सुना, ई हार हौ, हीरा के हौ। नहीं? ला, एक ठे तू पहिरू। ए मम्मी, बड़ा सुंदर लागे। हाँ। ला, ई जानत हूँ, हमरे बुढ़ऊ बनवाए रहे। रुका, ला, एक ठे ई तू ले ला, पहिरू, बियाहे शादी में पहिरू। मम्मी, कनवा में के देखा, हम ही रहे हई। चली दाई ले ली। ए बड़काऊ। हाँ, मम्मी। हला, तू एक ठी और ले ला, तोहार बिटिया सयान होत बा। लागत तो मम्मी, हम तो ऐसे ही रहबे, हमरे बिटिया बेटवा ना रहिहैं। अरे देत है तोहू के, चिल्ला जिन, सबके रहिहैं। ला, एकर ढक्कनवा कहाँ बा? ये बा मम्मी। हला, यही बाटे दुई ठे। दोनों डिब्बा दे ना, वो हमके मा रखा। तू आपन निकाल के डब्बा उठे उन्हें दे ना बा। नहीं मम्मी, हम ना देबै। तो अरे हम डिब्बा दे ना बा। नहीं मम्मी, हमरे बस की लोभिन बात है। सुना। अरे जो अच्छा, हाँ। अपन ले जा तू डिब्बा उब्बा, हम कह चुके, तुम कह के ओके धर दा, हम डिब्बा मंगवा दे बैठे। को मम्मी, इतना गहनवा कहाँ धरे रहो? हे मम्मी, हे ला। यही रुपयवा, रुपयवा। अरे रुपयवा, रुपयवा देत है, तू तो जैसे चिल्लात हो, रुपयवा, कम से कम 4-5 लाख रुपये लागत बा ई तो। अरे। खत्म करो। अरे भर न ले तू। भर ले ले तू। ना पाइबू का? ला बड़का। लभकवा अपने तो मारे हऊ। ये देखो सोनवा के लकिटिया, सोनवा के चैनवा। यही चल कुल दे। हला पैसा पकड़ा रखा हो। अब देखा, सुना जा तू ना जाने। हाँ। ये दीदी तू कट पाऊ नोटवा हो। बराबर है, ज्यादा जिन बोला कर, जानी। हमार बतिया। जैसे अब तो आप कुला दे दी है, अब जैसे करत रहू दोनों जने, अब वैसे हमार सेवा हम जात हई, हमार लड़िका रोवत बा। अब आज तो दे दे है। का हो? तबीयत ठीक बा? हाँ, हमार तबीयत भी ठीक बा। बाटू भले? हाँ, बाटी भले। हाँ, आज हमहू अपने कुल पतोहन के पैसा कौड़ी जवन रहा, गहना गुरिया, आज कुल इनके दोनों मिली बांट के दे दिए। अच्छा। हम कह देवे पटबै हाँ, किया। देवे पटबै किया। दे ना आए। हाँ। अब ये कुल खाओ, अपन काम खाना वाना? हाँ, अरे खाना वाना देइहैं ना, अब देख तू ना है। बस जहाँ एक दाईं बोलाए, कुल दौड़ के अइहैं, हमार कुल बहुत सेवा करत हैं। चला सेवा करे। ए बड़का। का बूढ़ा चिल्लात रहा तू हरदम? अरे रानी मोरी, कुछ खाना वाना ले आइबू, भूख अब नहीं खात रहे, जात रहे खाना खाए, तब से चिल्लाए लगे, भूख मारी है, कैसा खाना नहीं तोहरे लगन पौता गिरगिटवन। जाओ, ओके ढेर ढेर देव, जा तू कहे ओसे ले तू। अरे का ओके ढेर दे है? हाँ। ए छोटका। बोलत ना अब। छोटका। का है? चिल्लात हऊ। शांति सुतावन देबू। अरे खाना वाना ले आइबू, खाई होई। ना बाटे, खाना खत्म होई गया, हम जौन बना रहे खाए ना है। और ये मंगला दीदी से। अरे बांट दे अब पाई। ये तनी फाजिल ना दे, चुन चुन के बाटू है। छोट रहते हैं कि दई दे तू इतना कनिया के। देख का देखत रही है, मंगला। तू पहले उठा, खटिया उटिया टूट गया है हमार। जा, और उठाई खटिया। और ये हमार और दे दिया, ना होगा। और हमार पथरिया जिन लू हमसे, ये इतना में ना तो हाँ। जा, हमारे खटिया पर टूटाई, वहीं पे, वहीं जा। भोगा या। आए हो। हाँ, भोगा या। हम तो जा। तो जे दे हो तो, काहे मम्मी इतना फाजिल दे? था, ई खटिया पे कौनो काम रहा होई ना। अच्छा। तब उतारिन है, जात है, हाँ, छोटकी वाले में बिछावा बा, चलत वही बैठा जा, तब बैठा। जा, जैसे कुल करे दे हो ना, वैसे जा भोगा। हम तो जात है घरे। अरे। हाँ, वैसे भोगबू। हाँ। का करी? हाँ। ए मम्मी, मम्मी बूढ़ा उठा। का रे, अरे, अरे? भराई घरे उतर रजइया। उतरा हमरे रजाई पर से। मखमल वाला बा वहीं पे। नरक फरक मचाई देबू, के साफ करी, उतरा। चला। जाए अपने नैहरे से, उतरा। हाँ, अरे तो नैहरे से ले आए हो जौन हम दिए। का देबू? अब कुछ देबै नाई की है? करे है तब पाए है मम्मी, ना करी त ना पाए। करे उतना। अच्छा, सही उन कहत रहिन है। हाँ, जा उतरा। अब का? और जौन तो चूड़िया दे रहे, सदिया में पहने पहने लावा हमार फोर ओढ़ना हो। क्या चूड़िया ले आई? कुछ है जाए ना हो? चलिए बेटा घामे डाली, हम टूरा उरा मर जाए। कहाँ जाई अब हम? दे दी है लोगन के, मामी लोगन घरे में से उनकर खटिया टूटत रहा, उनकर गद्दा मैल होत रहा। जब तक ना पाए रहिन मामी लोगन, तब तक मम्मी तोहार गोड़वा दबाई दी, हे खाए ला, हे गरियवा छोहड़वा खाए ला। अब मामी लोगन के खाना ना मुहस्सर होत बा, कुछ न देइहैं एन्ने। का? हाँ, भिन्नही से वैसे पड़ी है, कौनो मिली है ना कहिन कि हाँ मम्मी तनकी चाहिए पीला। अरे मोरी माई, अब कहाँ से कुल दई दिहे एन्हन के? हैं, अब हम कहाँ जाई, काव करी? सही उन कहत रहिन, बल्कि उनका दिमाग सही रहा, हमरा दिमाग ना सही रहा। चला।